ऐसो करो, जल्दी जल्दी दर्शन कर लेरो, जल्दी जल्दी दर्शन करके सोई बाहर निकर के ठाड़े है जाएंगे, चूंकि अब मोदी जी आइबे वाले होंगे ना एक देर में, फिर लगेगी यहाँ पे बहुत जोर की भीड़। बेटा, ठाड़े ना है पाएंगे ना। अरे भैया, ओ भैया, जल्दी चलो रे, बाहर को मैं तो बड़ो बूढ़ो आदमी, कहूँ भीड़ भाड़ में फंसेगो तो मैं तो भैया बाहर ना निकरे पाऊंगा। और लगे। रे मेरी सास के, बेमतलब के लड़ रही हो, एक आध जयकारो तो लगा दो। बोलो जय श्री राम। जय श्री राम। बोलो अयोध्या नगरी की जय। उरा भाई लाला, बड़ी जोर की कटकटिया ठंड पड़ रही है ऐसे जाड़े पाले में। मैं नाई मेरी सासु को कहूँ जाइबे को मन करतो। चुरे मेरी सासु के, तेरे ही ले ठंड पड़ रही है, ना हमको ठंड नाई पड़ रही। तू तो जवान बालक हुए, मैं ठहरो बड़ो बूढ़ो आदमी। कब हैगो रे तू बड़ो बूढ़ो? ना कब हैगो? तो में तो हाथी केसी जान ही। अब मेरी सासु के नेक देर में ही बड़ो बूढ़ो हैगो तू। सो तो मुँह में घोड़ा केसी ताकत है, जावा ते मैं पीछे ना हूँ लाला। जा टाइम पे तो भैया कितऊ चले जाओ, बस राम मंदिर की बात चल रही है, अयोध्या नगरी की। मैंने तो सुनी है अयोध्या में दिवारी मन रही है, दिवारी। काश मेरो नसीब अच्छा होतो तो भगवान राम महुए बुलाते, अयोध्या में हूँ दर्शन करवे आतो। तो जैसे पापी को बुलातो है। बेटा पापी मत के, हर मंगलवार को व्रत रख तू, बूंदी बांटा तू में। तो काहे को? ते पाप तो मेरी सासु के बूंदी बांटवे ते नाय कम होंगे। ते पाप कम करने अपने तो भंडारो करवा, भंडारो। मालपुआ को भंडारो करवा दे एक बहुत जोर को। और फिर देख तेरे सबरे पाप धुल जाएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। बोलो जय श्री राम, जय श्री राम। चुरे खजेला, आज बहुत खुश हुए तू, का बात है? बेटा, बात तो ऐसी है, अगर मैंने तोय बता दी तो तू केगो मैं चलूंगो। तो फिर का तोय बताई ना रहा मैं कहाँ जा रहा हूँ, मैं तो जा रहा हूँ कहूँ डोलबे, दर्शन करवे, तीर्थ यात्रा पे जा रहा हूँ। उरा मोय तो लगतो मेरी सासु को जी अयोध्या ही जाए रहो है। राम मंदिर के उद्घाटन में जाए रहो जी के हमें बताए ना रहो, छुपाए रहो हमते। चुरे खजेला, कहाँ जा रहो, सही सही बता मोय। क्यों, तू का मेरो बाप है सो तो सही सही बताऊं, मेरी मर्जी, मैं नाय बताए रहो का हुआ। ना बताए रहो तो मत बतावे, का सुनाइबे आवे ना तू, आओ काहे को यहाँ? ओ चटोरा बाबा, तू शांत रह, तोते बात नाय कर रहा हूँ मैं। बेटा, मोते तो तू बात करियो ही मती, नहीं तो मुंह में लटिया दे के गलगलाए दूंगा तेरे। आऊं फिर आऊं? का कर लेगो रे तू, ना का कर लेगो? गदड़िया समझा ले, नहीं तो फिर मेरो दिमाग घूमे जावेगो। ए चटोरा बाबा, तू ही चुप है जा, मेरी सासू को पूछ तो लेन दे, कहाँ जाए रहो वो। चल कोई बात ना खजेला, ऐसो कर तू गुस्सा थूक दे। चल थूक दे, कोई बात ना, थूक दे, जइया थूक दे, कोई ना देखे रहो। गुस्सा तो थूक ही दूंगा, पर मैं समझाए दे रहा हूँ। अब दोबारा चटोरा बाबा, ना तो मैं अपने हिसाब से समझाऊंगा। अब तू ज्यादा गर्मी ना दिखाए रहो, जब हमने कह दी मेरी सासू के बात समझाए तो चुप है बाबू, अब तू चुप है जा। पूरा खजेला जी सब बात छोड़, तू सही सही बता कहाँ जाए रहो है? हाँ जी, करी पॉइंट की बात, अब तोय बताऊंगा कहाँ जाए रहा हूँ। तो भैया मैं जाए रहा हूँ अयोध्या नगरी राम मंदिर उद्घाटन में। उरा भाई लाला, मेरा बिल्कुल अंदाज सही लग रहा, तू नहीं जाए रहो है। उरा खजेला भैया, मऊ ले चल यार, मऊ ले चल, मैं चलूंगा, मैं देख आऊंगा। तू का करेगो रे, बालकन को काम ना है मैं। मैंने सुनी है बहुत ज्यादा भीड़ जाए रही है, तो ऐसे बालक खोए गए तो मिलेंगे ना। फिर मैं तेरी मम्मी ये कहाँ ते दूंगो लाए के, तेरी मम्मी कहेंगी मोय तो ऐसो को ऐसो ही बीरपाल चाहिए, फिर मैं कहाँ ते दूंगो लाए के? उरा बीरपाल खोए की जिम्मेदारी तो मेरी है, तू मोय बस संग ले चल। अरे सही बता रे खजेला, मेरी कसम तू अयोध्या जाए रहो है? देख लेव भैया, अंदाज लगाए लेव, अंदाज तुम्हारा बैठ जा सही, मैं जाए तो अयोध्या ही रहूं। अब तुम्हारे सामने भैंस के आगे बीन बजाए जैसो हिसाब हुए, जब मेरी सासू के कह दई मैंने अयोध्या जाए रहूं, तो अब का जब प्रमाण पत्र लिख के दूं तुम्हें? बेटा, जे ये करंटदार बात तेरी, बता फिर का व्यवस्था है? व्यवस्था का है, हम तो चले। अरे रुकी, रुक, रुक, रुकी जा, रुकी जा, इतनी जल्दी काहे मचाए रहो, मैं महुए ले चले। अरे खजेला भैया, सॉरी यार, मुँह पे गलती है गई यार, मैं हूँ चलूंगो तेरे संग। तो मैं बिल्कुल नहीं लेके जाऊं। ए यार, देख लेते, बड़े बूढ़े आदमी पे है जाते हैं गलती। अब मान लई मैंने अपनी गलती, मुँह पे गलती है गई है, मैं तो सॉरी बोल रहा हूँ, और कहे तो तेरे पाँव छुई लूं। चल कोई बात ना, छोड़, ऐसो कर चल रहे हैं हम सब जने। उरा गदड़िया, ऐसो कर सब जने पैसा डाल के तेरा ट्रैक्टर ले चल रहे, डीजल डलवाए देंगे, अपनी गाड़ी, नो टेंशन। उरा भाई, ये बात तो एकदम सही कही है जाने, डीजल के रुपया डाल लेंगे बराबर। भैया, हम पे कितनो हिस्सा आवेगो? पहले जोड़े तो लेन दे कितने किलोमीटर बैठे रहो। पहले मोय हिसाब लगा लेन दे, अलीगढ़ ते अयोध्या कितने किलोमीटर बैठे हो। चलो रे चलो, आ जाओ, फिर चल रहे हैं, गदड़िया के ट्रैक्टर में जाएंगे, मौज लेते हुए, जयकारे लगाते हुए चलेंगे। चलो तो भैया, चलो ट्रैक्टर पे पहुंच जाओ सब जने, डीजल के पैसन को इंतजाम रखियो, बाकी जिम्मेदारी मेरी। चलो रे, चलो आ जाओ भैया, मैं तो जगह घेर लूं ट्रैक्टर में चल के जल्दी। अरे बज गई मेरी सास के, मुँह तो आ जान दो, बिना ड्राइवर के कैसे चले जाओगे? चोरे हो जा पीरिया, काहे ले आए? डीजल में हिस्सा ज्यादा ज्यादा बैठे रहो, तासे में जाए ले आओ, हमने के कम तो पड़ेंगे पैसा। अरे तो फिर चाचे और पकड़ ला, तो ने कम पैसा देने पत्ते हमको डीजल के। ए सोयब, चुपचाप बैठो रे, ज्यादा नेता मत बने। तेई तो मालूम है मेरी सासू के, तेई आदत है नेता बनवे की और डीजल के रुपया देगो नहीं। उरा गधड़िया भैया, ओ भैया गधड़िया ने धीरे धीरे चला, छाती पे हवा लग रही है बहुत जोर की, सरर ही सरर मार रही है, कान ठंडे पड़ गए मेरे तो भैया, धीरे धीरे चलाने का। चुरे मेरी सासू के जे बता, तू नेता बन के बोनेट पे बैठवे की किन्ने कही? मेरी सासू के चटोरा बाबा नहीं बैठो तो तू बैठेगो अब कत्ती। डीजल के पैसा दे रहा हूँ पूरे, समझ में आए गई? जहाँ मेरो मन करेगो वहाँ बैठूंगो मैं। तो बेटा ट्रैक्टर ऊ मेरो है और जामे जो पहिए घूमे रहे का जेऊ मेरे ही है, ट्रैक्टर के नीचे दे दूंगो। रे मेरी सास के बेमतलब के लड़ रही हो, एक आध जयकारो तो लगा दो। बोलो जय श्री राम। जय श्री राम। बोलो अयोध्या नगरी की जय। उरा भाई, जे तो मेरो सौभाग्य है कि मैं राम मंदिर देखवे को मौको मिल लो मोए। देख ले, देख ले, तू तो मेरी सासू के पापी, तो वैसे मंदिर देखवे को मौको मिलनो ही ना चाहिए हो। मेरी सासू के ऐसे मत के, मैंने बहुत प्रार्थना करी है, तब जाके सौभाग्य प्राप्त भवा मोए। मैं तो भैया जाए के सबते पहले भगवान श्री राम ते यही प्रार्थना करूंगो कि भैया मेरो तो ब्याह हो जाए। छोरे वीरपाल, तेरी कोई मनोकामना हती है तो तू बताए दे। उरा भाई, मेरी तो कोई मनोकामना नहीं, मैं तो बस यही चाहती हूँ कि मेरी पढ़ाई लिखाई अच्छी चलत रहे और मेरो दिमाग पढ़ाई लिखाई में लग जाए तो मम्मी की मार परवे ते बच जाऊं। भैया, मम्मी मारते का है, बहुत बुरी तरीका से मारती है भैया। मेरे तो बस यही बंसी वाले ते प्रार्थना है मेरे भगवान श्री राम कि मेरी मार परवे ते बचाई लियो मैं बस। मेरो ऐसा दिमाग सेट कर दियो कि मेरो पढ़ाई में खूब मन लगे। उरो भैया, ओ भैया, मोए तो मंदिर दिखवे लग गो। बेटा, क्या जोर को मंदिर बनो है, ओ हो। उरे पहुंच गए रे, पहुंच गए। बाबा, उतरवे की तैयारी कर ले, पहुंच गए अयोध्या नगरी। बोलो श्री रामचंद्र महाराज की जय। उरा भाई, राम मंदिर तो भैया बहुत जोर का बनो है। मैंने तो केवल टीवी पे ही देखो, फोटो में देखो। आज तो भैया मेरो सौभाग्य प्राप्त भवा है कि आज मैं हकीकत में यहाँ पे आया हूँ। चुरे गधड़िया, सब जने तो न्यों कह रहे कि वहाँ पे भीड़ बहुत जोर की मिलेगी, यहाँ तो कोई ना दिख रो। बेटा, नेका देर रुक जा, फिर बाके बाद देखिए तो यहाँ ठाड़े हुए भी कुछ जगह ना मिलेगी, इतनी भीड़ है जाएगी। उरा भाई, जब बाहर ते तो सुंदर लग रहो तो भीतर जाए के कैसो खतरनाक होएगो जी। बेटा, 4-5 साल की मेहनत है, इतनो आसानी ते नाय बनते इतने बढ़िया मंदिर। बोलो सीता मैया की जय। उरा गधड़िया, चल ले चल, भीतर चल रहे हैं, भीतर दर्शन करके आएंगे, पूरे में परिक्रमा लगा के आएंगे। मेरी सासू के बाहर ते ही तो दर्शन है, जेका तू कम समझ रहो बेटा। यहाँ पे, यहाँ तक ठाड़े हवे तक को जगह नहीं मिल रही है अबे। तो जाको मतलब हम भीतर ना जा पाएंगे? और काऊ दिन आएंगे अबे, कहाँ भीतर जावे को मौको लगेगो बेटा, काऊ दिन आएंगे तब ढंग से पूजा करके जाएंगे। बोलो जय सिया राम। जय सिया राम। जय जय सिया राम। बोलो सीता मैया की जय। उरा भाई खजेला, तेने तो हमारे भाग्य जगाए दे। अगर तू नाय होतो, तू अगर हमते नाय कहतो कि मैं राम मंदिर जा रहा हूँ, तो भैया हम तो यहाँ आऊ नाय पाते। देख ले बेटा, देख ले, मेरे चक्कर में तुम्हारी किस्मत चमक गई। और ना मैं ये डरे होते गांव में आराम ते। आई वाह, मौज सी आए गई। भैया, अब कत्ती आऊंगो राम मंदिर डोलवे, तो मैं तो सोच रहा हूँ अपनी मम्मी और पापन को संग लेके आऊंगो दर्शन कराएवे। जाके दर्शन करवे के बाद तो मम्मी पापा उधर भाई, सही करो गधड़िया, सही करो भैया। मैं हूँ अपने मम्मी पापन ते कहूंगो भैया, मंदिर बहुत जोर को बनो है, मैं हूँ लेके आऊंगो अपने मम्मी पापन को दर्शन करवाएवे। भैया, मैं तो कहूंगो अपनी मम्मी ते, अगर आएंगी तो आ जाएंगी। उरे ऐसो करो, जल्दी जल्दी दर्शन कर ले रो, जल्दी जल्दी दर्शन करके सोई बाहर निकर के ठाड़े है जाएंगे, चौके अब मोदी जी आएवे वारे होंगे नेका देर में, फिर लगेगी यहाँ पे बहुत जोर की भीड़। बेटा, ठाड़े नाय है पाएंगे ना। अरे भैया, ओ भैया, जल्दी चलो रे बाहर को, मैं तो बड़ो बूढ़ो आदमी, कहूँ भीड़ भाड़ में फंसेगो तो मैं तो भैया बाहर ना निकर पाऊंगो। अरे गधड़िया, कितनी देर और लगेगी हमें? कितनी देर का लगेगी, बस चलो जल्दी अब। अब का भैया, दर्शन तो कर ही ले, अब दर्शन कर ले, अब चलो, अब काऊ दिना फिर आएंगे। भगवान श्री राम जब बुलाएंगे, जब ही दर्शन करवे आएंगे। उरा गधड़िया, चल रे भैया, जल्दी चले, नहीं तो भीड़ भाड़ है गई तो मैं ना लिकर पाऊंगा। बड़ो बूढ़ो आदमी, तुम तो जवान बालक हो भैया, तुम तो लिकर जाओगे भीड़ में, मैं ना लिकर पाऊंगा। चलो जल्दी चले। बोलो श्री राम लक्ष्मण सीता मैया की जय। चलो रे चलो, अब जल्दी घरे। ऐसा करेंगे, मेला में बाहर एकाध देर डोल फिर लेंगे, कछु चीज लेनी होगी तो ले लेंगे, फिर सीधे चले ट्रैक्टर पे घरे। ज्यादा रात है जावेगी, फिर सही ना है, मेरी सासू के फिर ठंड लगेगी बहुत जोर की। अरे भैया गधड़िया, तू सही कह रहो, जल्दी चल, मेरी सासू के मोए तो कपकपी सी छूट रही है, अबही तो ठंड लग रही है बहुत जोर की। मेरी सासू के ठंड इतनी लगती है तो काहे को आओ यहाँ? भैया दर्शन करवे आओ, दर्शन कर ले, अब चलन देओ घरे मोए। चलो रे चलो, फिर चलो, चलो जल्दी ट्रैक्टर में पहुंचो। आ जाओ रे। तो भैया का देख रहे हो, वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो लाइक कर देओ, और भैया हमारे चैनल पे पहली दफे आए हो तो चैनल कर लो सब्सक्राइब। चलो तो भैया चलते हैं, फिर मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, जय हिंद।